चली अब हम फिर खाना पीना बनाई, गा बाटेन देखिहैं आपन जौन हुए। लम्बरदार आज गुस्सानो बाटेन। आ भैया, चला चला बेटवा जाना। आ भागिया भैया, जल्दी लेके चला आई। तो ध्यान चले होए, सुबेरवा धोए आए होए आम तो। हाँ। अरे, चल बेटा। बाबू। हाँ बेटवा। बाबू का कहत है, लंबरदार से तनी खनवा देवा दे, हाँ। चला, होए तो मालिक से कह देबा, खनवा रखे हुए तो ठकुराइन दे देंगे तोका बेटवा, खाए ले, हाँ। ठीक है। हाँ, चला। चल बेटवा, आ भाग जा भैया, जल्दी जल्दी चल। पिता है, आलू फालू खोदत आए, ये आलू खोदा जाए तो फुर्सत हो जाए हमरो। अब जुटा है, सब काम करता है, देखा जितनी जल्दी खोद ली है, फुर्सत हो जाए। अरे मालिक, राम राम मालिक। बैठ जा बेटवा, बैठ जा। अरे गंगाराम, आज बहुत दिन के बाद दिखाई पड़ा हा भाई, कहाँ रहा थे दूसरे? हाँ? लम्बरदार माई बाप गए रहे, अरे बगलिया कितना कपड़ा अबहीं सब गंदा हो जात है सब। अबहीं लगन के सीजन चलती है, माई बाप बहुत शादी पड़ी है, यही बिना माई बाप नहीं आए।